रंग रसिया ई बाटे यूपी बिहार रंग रसिया, रंग रसिया ई बाटे यूपी बिहार रंग रसिया। रंग रसिया ई बाटे यूपी बिहार रंग रसिया, रंग रसिया, रंग रसिया बाटे यूपी बिहार रंग रसिया। रंग रसिया, रंग रसिया बाटे यूपी बिहार रंग रसिया, रंग रसिया ई बाटे यूपी बिहार रंग रसिया। रे देवरो भिजावे भौजी के चोली, देवरो भिगावे भौजी के चोली, भौजी के चोली हो, भौजी के चोली, देवरो भिगावे भौजी के चोली। ससुरो मारेला रंगियों के गोली, ससुरो मारे देख रंग के गोली। रंग रसिया, रंग रसिया बाटे यूपी बिहार रंग रसिया। अरे देवरो भिगावे भौजी के चोली, भौजी के चोली हो, भौजी के चोली, बुढ़बो मारेला रंगों के गोली। रंग रसिया, रंग रसिया बाटे यूपी बिहार रंग रसिया। हेलो। का हो मलकिन, काव करत हऊ? आलू निकवालत हई, और काव करत हई? अरे काहे मजाक करत हऊ? मजाक के थुक मजाक करत हई, कौनो मजाक वजाक नाहीं करत हई। तोहरे चंपा बसंती बहिनी के फोन आए रहा है, तोहार my order फरमाए दिहे हैं, 5 किलो चिप्स काट के धई दिहू हमरे बिटिया लोगन के ताईं, त पहुँचावे का है, उहे आलू निकवालत हई चिप्स पापड़ बनावे खातिर। अरे तो का भइस, जब अपने घर में बाटे त बनाई डारो। अब चंपा बसंती हमार बहिनी लोगे मोले खात पियत हिन, तो माई कहि दिहे होइहें अपने खेते में भई ना है एतना तना आलू, त का करबू, बनाई डारो। कहि दीन त का भइस, आखिर तू तीन जनी यहाँ लोगन बनाई डारो जुट मिल के। अब ओके घर में और काम रहत है। हाँ, हाँ, ओके घर में और काम रहत है। 15 किलो आलू घरे के ताईं काट लियो, टोला मोहल्ला के दिए के ताईं काट लियो चिप्स, 5 किलो चंपा बसंती के ताईं काट लियो, पापड़ बनवाए दियो बहिन, कुरकुरे बनाए दियो, आलू के चिप्स बनाए दियो, चौरे के बनाए दियो पापड़। देश भरे के नौटंकी त पसारे हैं तोहर माई। ऊपर से सबही काम तोहरे चंपे बसंती के है और केहू के नाई है काम। काव करे का है हमरे लोगन का? हमरे लोगन तो सिर्फ बैठ के बनाई ली, दुई कवर खाई ली, दुई मुल्ही और चार चार ठू पाँच पाँच ठी भैंस, दो दो तीन तीन ठू गाय, और ऊपर से खेती बाड़ी, गोबर पानी, चाऊ चांगर, घरे दुआरे के सब चंपा बसंती करत ही आई के। अरे तो हमरे समझ में ना आवत, तू इतना काहे भड़क जात हू हमरे बहिन के लोगन के नाम सुनते? मैं भड़के के कौनो शौक नाई लाग है, बस तोहरे लोगन के बतिये से भड़क जाई थी। और तोहर माई जीना हराम करे रहथिन, कहूँ ई कहूँ, कहूँ, कहूँ कह के, आ यार तू चंपा बसंती हाय, चंपा बसंती हाय, चंपा बसंती, वनही लोगन के गुणगान करत मुँह नाई पिरात तोहार। अच्छा चलो ठीक है, माई कहाँ है बताओ? तुसे बात करे के टाइम फोन करें तो तोहार परपंचे नाई खत्म हुअत है। का जनी कितना परपंच लादे रहत ही। एके काबू बार झर जात बाटे, एसिडिटी होई जात है, ई होई जात है, ऊ होई जात है, झुर्री पड़ जात है, निपोर होई जात है, और देश भर के बकैती करे के नाई। रहाई दियो हमार बार देखे का, तू रहाई दियो माई के डीठी देखे का, ठीक है? तो का तोहार माई कहूँ होइहैं, हमें नहीं पता है कहाँ है। उन्हों के घोर टिकत थोड़ी ना ई घरे में। यार बार कहूँ, ए घरे कहूँ, ए घरे कहूँ, ए घरे, हमेशा तो परपंची में बाझे रहथिन, कहूँ उनके चुंगली दिताई, कहूँ उनके चुंगली दिताई, कहूँ उनके चुंगली दिताई, ये तो करत बीतत है। का करही का है उनका? तीन पतुआ आए घर में, ऑर्डर फरमाए रहे, ई बनाए दा 10 किलो, ऊ बनाए डारो 20 किलो, ऊ कई डार, ऊ कई डार, ई कई डार, ओ कई डार, हऊ कई डार, और का करे का है उनका? देख हमरे माई का, हमहिन से तब हमरे माई के बुराई ना कर, ठीक है? नहीं ठीक ना खाए फिर। Hello, hello. अरे ललकी, काहे फोनवा काट दीस मझिलकू के? बड़की जिज्जी वैसे ही बतिये करत है। तनचा माई के बहिनी का इनका कुछ नहीं कहा। अब बाकी हमरे लोगन के चाहे जौन कहे सुने, ओसे नहीं मतलब है। है नहीं तो परपंच करत है इनसे, और का जनी कैसे करे जाई परपंच। देश भर एक बात कही हम लोगन सुन ली थी, हम पंचा लोग, ओका नहीं, किंची किनके लोगन का कौनो चीज सुनाई दिए, दुख दर्द बांटे के, तो नहीं सुनाई जात है। तो का कीन जाई ए बहिनी, का कीन जाई, अपने सोन के ऐसे हइये है। कभो ई कई डार, कभो ऊ कई डार, कभो ऊ कई डार, कभो ऊ कई डार, कभो गइया ले जाओ, कभो भैंसिया ले जाओ, कभो पड़उआ ले जाओ, कभो पड़ीवा ले जाओ, कभो चौरा ले जाओ, कभो दलिया ले जाओ, कभो नोना ले जाओ, कभो तला ले जाओ, कभो चिप्सिया ले जाओ, कभो ई, कभो ऊ, कभो ऊ, करत करत ढुइयां ढोए डारत ही सब लगी। हम पंचा करते ही करते मर जात ही। हम सहिए कहत हैं ललका जीजी, एकदम सही कहत हैं। हम पंचा तो ये घरी के नौकरानी बन के रह जात है। ललकी दखिनैया, तोहने लोगन के दिमाग खराब होइ गवा है का? अपन ही घर के काम करे में कौन नौकरानी है? नहीं तो हियाँ पंचा लोगन के जेकरे नाई आहे गोरू बच्चा ना, उ सोचत है कि हमरे होइ जाई तो दूध दही माठा खाई का होइ जाई तो करे के पड़ी तो का से। आ तू सब यहाँ तो नौकरानी, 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 कितनी काम होइ जात है। बड़की जीजी, अगर तुका बन के रहे खोजो तो तू बन के रहो, हम पंचा क बस के नाई है इतना करतूत करे का। का बड़की जीजी? हे बहिनी लोग, हमरे बस के इतनी बहसबाजी नहीं करे का है। हम इतना कपड़ा रखे है कुल गेदहरन के, फाट फाट अब सब सिल डारब, होली आवत है तो सब बच्चे लोग इहे पहिन पहिन के, जितना फाट है सब सिल डारब, तो सब बच्चे पहिन पहिन के यही सब होली खेल डारिहैं, नवा कपड़ा नहीं बर्बाद होए। एक सिलाई के मशीनिया जा लइबा पिया, नैहर जा जइबा पिया ना। एक सिलाई के मशीनिया ले अइबा पिया, नैहर जा जइबा पिया ना। एक सिलाई के मशीनिया ले अइबा पिया, नैहर जा जइबा पिया ना। सीबे सूट सलवार और कुर्ता मजेदार, सीबे सूट सलवार और कुर्ता मजेदार। एक सिलाई के मशीनिया ले अइबा पिया, नैहर जा जइबा पिया ना। सीबे सूट सलवार और कुर्ता मजेदार, सीबे सूट सलवार और कुर्ता मजेदार। एक सिलाई के मशीनिया ले अइबा पिया, नैहर जा जइबा पिया ना। हे बड़की जीजी, हमार तो मन कहत है ना तनी मेहंदी लगाए ली हम। लगाए ले रे दखिनाही, लगाए ले, का भइस? हम पंचा लोगन के कौनो उमर थोड़ी नाई बीत गए है, शौक सिंगार करे के चाहबे करी हम लोगन के। जब तक हाथे में मेहंदी और गोड़े में मेहावर, माथे पर टुकली, मांगी में सेंधुर, ओठे पर लाली, आँखी में काजर, गटई मंगलसूत्र, हाथे में चूड़ी जब तक नाई रहत है, और गोड़ उंगरी में बिछिया, पायल जब तक नाई रहत, तब तक कौन मेहरारू हमका तो नहीं नीक लगतीन। हम तो सबही लगाए रही थी पंचा। कौनो उमर थोड़ी नाई बीत गए है, शौक सिंगार नाई कइ सकी थी। लगाए ले, लगाए ले। अरे मझली, तोका कौनो काम धंधा नाई है? आय जौन बैठी मेहंदी रचाई बैठी हऊ एकदम से, हैं? मने का तिउ तिउहारी जैसे लागत है, दुलहिन बनी है, बियाह पड़ा है, मेहंदी रचावे बैठी है रचे एकदम से। काहे ना रचे मेहंदी? का मेहंदी रचे से केहू दुलहिन बन जात है बुढ़ंचो? हैं? काहे ना रचे? मनई के शौक सिंगार है, अपन अपन शौक करी, जेकर जवन मन करी। तोका एमन बोले के कौनो हक नाई है। घुघुट्टा, हाँ, घुघुट्टैया भतार काटी, तो जबान कैसे चले लागिस? करी बटौना के लगा फनवा का? कौनो काम धंधा तोहरे लोगन का नाई है? मने होली आई गवा है, कतना तो तोहार कुल जुहावे जुगतावे के है, होली के बाजी बल्ला बनावे का है। ई सब नहीं होगा तो तोहार बैठी मेहंदी रचाती है। हाँ, थोड़ी गुहो लगाई लियो हाथे में। तोहरे लगाई दे बुढ़ंचो, ओका अपन ही लोगन के ना लगाओ। हम सबही पंचा लोगे मेहंदी लगाओ, मेहंदी। ओका तोहरे हाथे में लगाई दियो, रगड़ दियो भाई, खूब लगाई लियो, चढ़ जाई चखन के। बुढ़िया जब तक नाई बोलो, नाई बोलो, ना बोलो, ना बोलो, सठियान चली जाती हैं। घुघुट्टा भतारी काटा, इनके बिना बोले रहाई से नहीं रहत है। काहे नहीं बोले बुढ़ंचा, काहे नहीं बोले? मने आज 3 दिन से मेहंदी लेके आए बाटे। रोज सोची थी अब टेम मिल जाए, अब टेम मिल जाए, अब टेम मिल जाए, अब लगा ली, अब लगा ली। आज कतना दिन बाद टेम निकारे, तो लगावे बैठा ती तू पहुँच गयो। तोहका तो और अब तक तो गए रहो घुमंडा काटे, जैसे हम सबही का करी, पंचा के लोगन के, हम लोगन के का उमर थोड़ी नहीं बीत गए है, जो शौक सिंगार ना करी, काम धंधा तो रोजे होत रहत है। शौक सिंगार भूल जाई काम धंधा के चक्कर में हम लोगन। तुमका लगावे को तो बताई दे, तोहरो लगाई दी, काहे इतना निक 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 करे यहाँ? नहीं, हम पंचा लोग इनके काम धंधा के चक्कर में, इनके बिटियन के मेवा मिश्री बांधे के चक्कर में अपन शौक सिंगार भूल जाई। मरी जाबू घुघुट्टा, हम मरी जाबू भतारी काटा घुघुट्टा, हमरे बिटियन के चक्कर में, हमरे बिटियन के ना चक्कर में तुम मरी जाबू, अन्यन के पीछे लाग लाग के। काहे का मरी जाई? मरी जाए तो हमार छह छह ठो गेदहरे बिया हो जाइए महतारी बिना, तो उनका साथ देबी? काम धंधा नाई होगत ते इन लोगन खात। मने होली निकछाई गई, बल्ला बनाए लियो, गोबर के ले आओ, सान के गाई के, और माला बनाए लियो जा तू पंचा लोगन, तीनों जनी मिलके, जय मनी यहाँ तय मेन के बनाए लियो, हैं? सबही आलू के पापड़ दो जनी मिलके बनाए लियो, और लीप पोत झारो सब जनी मिलके। उ सब एक एक चीज हमका बतावे के पड़त है। उ सब तोहरे लोगन के नाय अवगतत है। मेहंदी लगावे के अवगतत है, उ बैठ के मेहंदी रचाई लियो। नहीं तो आलू के चिप्स बनाओ और होली बल्ला बनाओ, ओसे नहीं मतलब है। हम पंचा लोगे जब से बियाह भया तब से ही होली मनाई थी घूम घूम आए ससुरे में। इधर जब तक रहीने बिटिया तब तक नहीं जाए देते, अब बियाह करके पठाई दू तो अब नहीं जाए देते। हम पंचा लोगन अब जाबे अपने नैहरे होली मनाओ, ठीक है? और मनसा आई जइहैं अपने मनसा साथे, हम सबही जाब नैहरे होली मनाओ। केहू जने ना आवत है, तो तीनों जनी कान खोल के सुन लिहो, हमारे एको बेटवा आवत ना है परदेस से, छुट्टी नहीं मिलता है केहू का। के छुट्टी नाहीं मिलत है। अबहिन हम तो फोन कइके बतियाए हैं तो कहत रही ना आवत है, तो नैहरे चलब, और तू कहत यहाँ नाहीं आवत है, ऐसे कैसे छुट्टी नाहीं मिलता है? छुट्टी उट्टी नाहीं मिलता है। हमार बात होई के बाटे हमरे बेटवन से, और एको तीनों बेटवे हमार आवत नाहीं है। छुट्टी नाहीं मिलता है बेटवन का, तो बेटवे नाहीं आवत है। हमार बात होई गए है, और तू तीन के तीनों जनी सुन लियो कान खोल के। ई जौन नैहरे वाला ख्वाब देखत है, नैहरे वाला ख्वाब ना, एका देखब बंद कर दियो। और केहू जनी के नैहरे नाहीं जाए का है। और एक बात और कान खोल के सुन लियो, कल हमार तीनों बिटिये आवत है और स्वागत सत्कार में कौनो कमी नाहीं होए के चाही। गोझिया गुलगुला सजई सब बनाए के धई दियो, ठीक है? जय दिन रहिए हमार बिटिया खइहे पीहे, हाँ, बताई दी थी सब ही। बाकी हमें काम का ना बंटवारा करे का है। तू तीन जनी इतनी समझदारी है कि केका काव करे का है, केका काव नाहीं करे का है। देखी थी हमार मनसेधू लोग हमार बात मानत ही कि इनका बुढ़ंचा क बात मानी थी। करी थी हम फोन, देखी थी काव कहत ही। कौनो फायदा ना बा रे दखिनाही, कौनो फायदा नाहीं बाटे। बुढ़िया के बात मनिहे, बहुत देख लिए है हम। कौनो फायदा नाहीं बा, जितना सपना देखत है उ नैहरे जाए के ना, सब यहीं धरा के धरा रह जाई। अपने अपने काम में लग जाओ, जितने जल्दी निमुट जाए उतने ठीक है। करे का है अपन ही तीनों जनी का। लिया, अब तक सुनात रहा 5 किलो के चिप्स बनाए डारू, अब तो 15 किलो के कुल नहीं सबन लेके जइहैं, अब तो पहुँचिन जाती हैं। वो तो है हमारे लोगन के, और कछु नहीं। गोली के बल्ला, बूढ़ा के मचाइन हल्ला।